कह देते हमार नौकरी छोड़ दे दुनो जने, नहीं तो मैं डब्बू के पापा के फोन लगा देबे, तो अइहीं तो दुनो जने के जबरदस्ती मरबो करिहीं, बकरियो ले जइहीं। ना समझ जाते एक दान में, जना रोज चले रहा है, एक दिन होइए, दो दिन होइए, छोड़बो कि नहीं? फोन करे को जी के कैला, बकरिया ना छूटे तो ना छूटे। हेलो, डब्बू के पापा, बकरी देखा छोड़त नाहीं है। अब इन्हें पसंद के का करी? एक दिन आलू चर लेस, तो वहीं मारा बकरी बांधत गई है। आवा चिका देखा। रुका वहीं 10 मिनट, हम आ जाते मार्केट में है, सामान लेते, बस तुरंत आवत है। देखी थे ना के हउवे। का हउ रे, काहे फोन करे रहे? ये बकरी के मारा? ई छोटा मोटा काम ते संभालते तो खुदे मोट कहे, यानी दुनो के पटक के बकरी ले चल दी चाहे तो हमें बुलाए है। कहत तो है, लेकिन सुनत नहीं ना दुनो। महतारी बिटिया घरे पाए हैं जबरन, बकरी बांध ले हैं। हमरे भी होते ना, तुम्हें तो पटक पटक के मारे थे। बहुत मत बोला, नहीं पिंकियों के पापा के बुला लेबे, अब यहीं लड़ाई हो जाए। आखिर हमार अगर बकरी ले जाए बा, तो हम आज न चरे बा, उतना नुकसानी दे के अपन बकरी ले जा। हमें कौनो शौक नहीं बा तोहार बकरी रखे के। आज अब गया दोनों कपारे पे डंडा लेके मारे। अब हमारे नहीं बहस मत करे। आज ये गोली मार देना, तो ऐसे बहस में खड़े होके ना कर दो। सीधा भागो घरे में। जाए दे, ज्यादा मत कुछ कहो। बकरी देथन कि नहीं, न दे तो सही पुलिस कंप्लेन कर दे। अब इनका जन का हालत खराब हो जाए। आजकल जनते नहीं मोदी सरकार बा। पहली बात तो हमार, भले से हम कांग्रेस कहे, लेकिन हमार मोदी से खुदे पकड़ बा है। मोदी के फोन लगा दे ना, तुरंत इनका सारा हैकड़ी निकल जाए। मोदी के फोन लगाई, प्रधानमंत्री के। आयल है। लगा ले, लगा ले फोन के लगा फोन। जाए दे बन्नी, तै देख बकरी बिना परेशान है बचन। लेकिन आज बात सुन ले, आज बात हमरे खेते में अगर आए, तो ठीक ना होए। बताए थे। जा, आज तो बची जात गयो, नहीं पुलिस कंप्लेंट देत, लेकिन दे देते बकरी तो ठीक बा है, नहीं पुलिस के फोन करके बुला लेत, अपन दोनों जने मारा जाते, सही हो जाते। आज चला कंप्लेंट ना करब, लेकिन बाद में कर सकी थे। ए हे, जब बकरी ले जाते हो, तो कंप्लेंट कैसे करबू? ज्यादा बहु बात मत कर, चल बोकरी लेके चल। यहाँ रहबे तो बहसई होई ऐसे ही। दा बकरी यार। चल हो डब्बू पापा, बकरी मिल गवा। अब फिर बाद में जौन होई देखा चाही। मैं काहे बकरिया दे दे है इतना आसानी से? कुछ नुकसान द्वारा देबो नहीं तो ऐसे बकरी ले चली गई। अपना बकरिया बानी हो जाना, पछवा वो दे दी हो तू। जा देते, ले जा देते। आज के नुकसान ही करे बा है। झूठे आदमी पुलिस बुला लेही तो हमन के जेल करवा दे ना मोटकी। मोटकी जनती नहीं देखना है का कांग्रेस के नेता आए हुए। चाहते भैया अरे बाबू है, वीडियो देखे जाते कम से कम सब्सक्राइब कर लिया करे। बिना सब्सक्राइब करे हमार देखे मन नहीं करत वीडियो बनावे के। 1 साल, 1.5 साल हो गया वीडियो बनावत हमें। सब्सक्राइब कर लिया भैया अरे और लाइक कर दिया करे। Thank you.